एको घंटा लाग नाहीं, अब 5000 रुपया कमाए लिहे, 5000 के जुगाड़ होइ गया। ऐसे योजना और आइ जाते तब तो मजा आइ जाता है। ऐसे रोज कमाई होत अच्छी बात रही, लेकिन चला ठीक है। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। और कौनो नई योजना आई है का? हाँ, हाँ, एक योजना दूसर आ गई यार। अच्छा, चला ठीक है, तो बतावें फिर। योजना ये है। हाँ। कल सरकार नियम लगाए रही कि जितना बोरिंग है, हाँ, हाँ। 500-500 देत रही। हाँ। लेकिन आज सरकार योजना चेंज कर दे बा। जितना नलका बाटेन, हाँ। सब नलका बंद करे के है। मतलब आदेश है कि जितना नलका है ओका सब बंद कीन जाए। तो? और पानी के जौन स्तर है, लेवल है, हाँ। वो डाउन होत है। इसलिए जौन पानी टंकी लागत नहीं है, हाँ। वही पानी टंकी से आपको पानी अच्छा, वही तो पानी टंकी से पिए पानी पिए के मिले, बाकी सब सारी बोरिंग बंद। जितना नलका बाटे सब बंद, और जे जे बोरिंग कराए बा, हाँ। प्लस 2000 जुर्माना और नलका ओका अपने से बंद करावा। अगर ना करावत है तो 5 साल सजा भैया, 50,000 जुर्माना। ठीक है? तो तोहार 10 बोरिंग रही, तो 10 दूना 20,000 रुपया है। अरे साहब, जानता है? हाँ। हम कौनो सेक्रेटरी वेक्रेटरी ना होए, वो तो जब पैसवा का बताया ना, तो हमरे मन में लालच बस गया, वही के मारे हमरा अच्छा। कि हमार एक्को न होए, हमार एक्को नलकवे न होए। हाँ? ये तो हम पैसवा लेके चक्कर में बताए, सब दिखाई दे हैं। सरकार को गुमराह करता है, ये चक्कर में जाबे तू जेल, जानता है? और पढ़े तो ये ऐसे ना है, तू जौन पैसवा हमका दे, ओका पैसवा तू ले लिया। ओका ना ले लिया। हाँ। 20,000 जुर्माना दे दे, जौन है, ओकरे बाद जितना नलका है, कचरवा सब भटवाई दे, समझ गया? और ना तो जाबे तू जेल। लेकिन हमार एक्को नलका का बताई है, लालच लिखा में तोहरे ना है ना, सेक्रेटरी तो ही ना है ना। लालच में 10 फंस गए नलका। हम सेक्रेटरी उक्रेटरी ना होई। हमें लिखाई है, हाँ। तो बाच गए दादा, बाच गए, का बताई, फंस गए। ऐसे तो कौनो उपाय होत बतावा ओका हमका। उपाय है, उपाय? हाँ। 20,000 जौन सरकार लागू किहे बा, ओका दे द्या। अच्छा, 20,000 तो ओका दी। तब भाई बचब्या ना तो जालसाजी के चक्कर में जाब्या 5 साल, 10 साल का जेल और 50,000 जुर्माना। जौन मंजूर हो, जल्दी करा। बतावा, लालच बहुत बुरी चीज होत है, लालच में फंस के मारे सब नाश कर दे। गाँव तो आई गे, ओके पूछ ली। ए भैया, ए, हियाँ आओ। का बा साहब? अरे भैया, हियाँ हम सर्वे करे आए रहे। केथा का है? अरे, जितना बोरिंग बाटे, चाहे सरकारी हो, चाहे आम आदमी जौन लगाए हो गाँव वाले। अच्छा, का ना नलका का है कि पंपिंग सेट का है? नहीं, नलका का है। नलका का है? नलका चाहे सरकारी हो, चाहे प्राइवेट हो, एकर सर्वे करे आए हैं। सर्वे करे आए हैं। जानता है? तो इसमें कुछ लाभ? हाँ। लाभ ये है, जैसे सरकार के योजना है, हाँ। हर नलका बोरिंग पीछे 500 रुपया सरकार देती है। अच्छा। हाँ। तो यार, सेक्रेटरी के अंडर में सब नलका होत है, ऐसे न हो हम खुदे सेक्रेटरी बन के सारा फायदा ले ली का? ऐसे जानता है? हाँ। जैसे जितना नलका हमरे हियाँ है ग्राम सभा में गड़ा है, हाँ, हाँ। पूरे नलका की जिम्मेदारी हम ही उठाई थे। अच्छा। तो बिगड़त है या और कौनो कमी हो तो सारा काम हम ही कही। तो ऐसे है कि जौन हमक फायदो है, सारा काम जो हमें पैसा सब खर्चा करते हैं तो फायदो तो हमें मिले के चाहिए ना। नहीं, नहीं, ठीक है, तुम्हें ले ला चला। हाँ, तो जवन हो चल के दिखाई दे। नहीं, चल के हुआँ फोटो खिंचावे पड़े। चला फिर चला। 1 मिनट, गाड़ी रोक दे, खड़ी कर। अच्छा, ये भी ना बताया कितना फायदो, कितना? अरे, हर नलका, हर बोरिंग पीछे हाँ। 500 रुपये सरकार देती है, योजना बाटे ना। तब ठीक है, अगर दसों नलका दिखाई दे तबो मजे के पैसे हुई। चला ठीक है, आवा। 1 मिनट, 1 मिनट। तो कही दे, नलका देखा के पे बनवाए है, एक ही फूट गिरान है, देखा सारा पैसा मैं खा गए, देखा पानी बहुत मस्त देता है। हाँ, ठीक है। हाँ, तो फोटो ये खींचबे? फोटो खिंचाओ। हाँ, खींचा। अरे, नलकवा थोड़ा हर अरे, नलकवा के हथवा पकड़े रहा, तबे तो ठीक रहे। अरे, ओतना हंसा यार। जोर से हंसे? अरे यार, फोटो खिंचावत हा। अच्छा, अच्छा। नहीं कहा, हंसा तू, हम कहे। चलो, होई गया। होई गया? 1 मिनट, लिख दिए का? पहला बोरिंग ना? हाँ, हाँ। पहला होई गया। चलो, पहला बोरिंग होई गया। और चलो दिखाओ। अरे चला, चला, बहुत दिखाई दी। अरे जितना दिखाई देबो उतना फायदा है, हमको क्या है, सरकारी योजना है। गड़िया ही रहा है। ज्यादा दूर तो ना है। नाही, आवा। 1 मिनट, बताना चाहिए ना आपको। अरे हमें का पता ज्यादा तो वो था से, आवा। और जब तक हमरे साथे रहा है, गाड़ी जी नहीं। चला, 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 जल्दी चला। ई कतो है का? हाँ, बस यह बात है। तगड़ा बनवाए हो। अरे, ये माता जी के थान है, डिभाई माई के। अच्छा, ये एक बोरिंग ये है क्या? हाँ, हाँ, है, ये सरकारी नलका आटे। अच्छा, अच्छा। हाँ, ये देख लिया। ना, ठीक है, ठीक है, पानी देता है। ठीक ठाक है। हाँ, फोटो सब नलका, जहाँ जहाँ बोरिंग होए, सब खींचा। हाँ, ए पे चढ़, ए पे खिंचाई, ठीक है। अरे यार, ऐसे पकड़ के खड़ा रहा। अच्छा, बस। यस। हाँ। हम कही बड़वार है नलकवा ना, तो ए पे चढ़ खिंचाई तो। ना, ना। ठीक है, चलो। चल। बस। 1 मिनट, 1 मिनट। अरे तबे दुइये तो दिखायो यार। और कहीं है? बहुत बथेरे नलका हाँ। आओ जल्दी दिखाओ। अच्छा, ई सर्वे होत है जब बढ़िया बढ़िया योजना निकारती है ना। अरे भाई, हमारे पास सूचना है जौन सब हमका लाइक पब्लिक में देख रहा था। हाँ, तो ऐसे है। जवन योजना निकरे, ओका, अच्छा, अच्छा। हमका बताया, काहे से ये ग्राम सेवक ज्यादा हमें डील करे थे। ठीक है, चाहे जवन हो, कहूँ ना कुछ बात हो पाए, हमरे लगे आइए, सारा काम हो जाए। ठीक है, और कहाँ पे है? आवा, इहो के दिया, देख लिया, आवा, बहुत नलका है। गड़िया ले चली, आवा ले चली गड़िया। बहुत दूर दूर है यार नलका आपका। अरे तो अब दरे दरे, पहिले तो बहुत दूर दूर रहन, इनारा के जब समय रहन है, तो गाँव में एक इनारा या दो इनारा रहा था। अब तो घरे घरे जान ले कि नलका होइ गया, एक घर छोड़ के ना तो घरे घरे नलका है। नलका के साइड इतनी बोरिंग होइ गया, पूरी जमीन चाल कहाँ पे है? अरे, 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 इधर आओ। आवा, एक नलका इहो बाटे। इहो बाटे? हाँ, देखा। ठीक है, ठीक है। एक फोटो ले लिया। अरे यार। हाँ। ओपे बैठबे त नलकवा कहाँ देखाए? हो, नलका। हाँ, एका तो ध्यान है बहुत करके। ठीक है। चलो, ठीक है। बस? हाँ, हाँ। और कहीं है? बहुत नलका बा, नलका के ना दिक्कत लिया, सिर्फ। चला, जल्दी चला, हमको अभी ड्यूटी भी जाना है। और कहाँ पे है? और वह हुआँ सेमारी में गड़ा है। चलो दिखाओ जल्दी जल्दी। आपके गांव बच्चे बहुत हैं यार। अरे जब गाँव है। पकड़ो, कॉपी पकड़ो। बच्चा न हुए, सयान कहाँ से हुए? हाँ, ये तो है। बैठो, बैठो, जल्दी बैठो। चलें? चलो। अरे सेक्रेटरी साहब, बहुत दूरी है क्या यार? नहीं, बहुत दूर ना पहुँच चुका। कहाँ चलना है? बस ऐसे साइन लगा। सही है क्या? चला यार, तू बहुत ढिलान रहा था। ढिलान, अबे उतर ना पावा था अपने, ढिलान हम ही, हम तो पहले से खड़ा ही। बड़ा ऐसन काम करबे तो कैसे तू, तोहका दो तीन रोज लाग जाए सर्वे करे। ये हटे? हाँ, हाँ, ठीक है। खड़ा हुआ, खड़ा हुआ, ठीक से। अरे हथवा सही कइ ल्या। ए, हथवा सही है, ये सही का? ना, ठीक है। अरे, हरी देखा भाई। अच्छा, हाँ, फोटो ये तो हरिये खींचत हम, हरिये ध्यान दे। चलो। होइ गए? होइ गए, होइ गए। चला। 1 मिनट, लिख दी। इतना देर? अरे, तो काम देर का लिखे में का? लिखब ना तो गिनतिया कैसे अब पूरा होए, कै ठी भा? चलो, और कहीं पे है? और है, बहुत है, चला। अब चला, जल्दी चला। पकड़ा, कपिया पकड़ा। तो चौराहा वौराहा कुल लगवा दे यहाँ। अवर का, हियाँ काफी जनता आवत, सब पानी पियत हैं। नहीं, नहीं, बहुत अच्छा किए हो। सेक्रेटरी हो तो आपके जैसे हो। बैठी का? हाँ, हाँ, बैठा, जल्दी बैठा यार, हमको लेट हो रहा। चला। किधर चलना है? इधर, इधर, इधर। फिर इधर है? बहुत जोर जोर लगवा दियो। कहाँ पे है? बस, करीब में यहाँ अभी। तो गाड़ी कहाँ है? रुक। बस, यहीं खड़ी करा। अब जहाँ संख्या रहत आदमी के, जहाँ वही लागत है। ठीक है। व्यवस्था बहुत अच्छा की हो। चलो, चलो, चलो। कपिया, कपिया लाओ। ये आटे का? हाँ, ये आटे। एक, यहीं करीब में दुइ ठे हैं। ठीक है, ठीक। बड़ा, बड़ा गंदगी है यहाँ यार। अरे, अब सेमार हवे यार। खड़ा होई, खिंचबे? हाँ, हाँ, रुक जाओ, देखी कौन तरह से फोटो आ रही साफ। लखा था। चला, चला, चला। जल्दी करो। चला, खींचा। अरे यार, थोड़ा बनाए के चाहिए ना, तो स्टाइल में खड़ा होता है। यस। और का? ए, तो जैसे आवत है बियाह, ए, बियाह ना, नलको दिखाए के चाहिए, तो चेहरो दिखाए के चाहिए ना। अच्छा, हम एकर कहे, मतलब ही होत है। कहीं वीडियो कैमरा लेके आया। सरकार उहो दे, उहो लेके आओ, हमको क्या करना है? चलो। आवा जल्दी जल्दी, हम पूरा करी, हमका बहुत देर हमको होत है। कितना जल्दी तू हमका पैसा गिन के दे बस। और कहाँ पता है, कहाँ का कराया है ना? आवा, आवा, हे बाटे। तो डर गया यार, देखिया। अब जनाता है, हाथों गोड़ टूटे। ये बा, खींच ले हो। अरे। चलो, होइ गया। चला, चला, 10 नलका होइ गया भैया मोरे। अब हमका गिन के पैसा द्या। अरे चल जा हुआँ, पहले एंट्री करी, कितना भाई एक। अरे हम बतावत ही ना, तू एंट्री करा। आवा, आवा, आवा। तू एंट्री करबे कि जोड़बे काटबे, हम जोड़ बताए दे रहे। आवा पे, सब लिखा पढ़ी वाला काम है ना। अच्छा। अपने मर्जी से थोड़ा कौन चीज हो जा। आ जाओ है। चला, लाओ पैसा दे। अरे हम गिन ली पहले। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हाँ, 10। 10। हाँ, सही। 10 है, हम कहत रहे। नहीं, नहीं, सही है, आपका कहना सही है। 1 मिनट, आपको हम पैसा देते हैं। 500 के हिसाब से 10 पचे 50, 5000। तो सीधा है, मैं नैहर नवहर। ला, 10 नलका के 5000 रुपया, ठीक? चला, ठीक। ठीक है, हम चलते हैं। हाँ, हाँ, चला। जानता है? हाँ, हाँ। कौनो योजना आए तो हमका बताया जरूर। ना, ना, ठीक है, हम वहीं मिलबो करब। ठीक है। हाँ, और कौनो काम ना रहा, हमसे भी ये देख रहे कैसे, कहूँ कौनो केहू न मिले, कौनो काम नहीं, लेकिन हमें लगे सारा काम हो जाए। ठीक है, ठीक। तो का कहूँ भटके के न होए। ठीक है, अब चलते हैं, जब कौनो योजना फिर आए, चला, फिर वापस मिली। हाँ, हाँ, ठीक है, चला, जय राम। जय राम, जय राम। ये योजना बढ़िया है यार, एको मिनट ना लाग, ज्यादा ज्यादा आधा घंटा में 5000 रुपये बन गए। ये आटे, एको घंटा लाग ना है, और 5000 रुपये कमा लिहे, 5000 के जुगाड़ होइ गए। ऐसे योजना और आई जात है, तब तो मजा आई जात है। ऐसे रोज कमाही होत, अच्छी बात रही, लेकिन चला ठीक है। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। और कौनो नई योजना आई है का? हाँ, हाँ, एक योजना दूसर आ गई यार। अच्छा, चला ठीक है, तो बताओ फिर। योजना ये है। हाँ। कल सरकार नियम लगाए रही कि जितना बोरिंग है, हाँ, हाँ। 500-500 देत रही। हाँ। लेकिन आज सरकार योजना चेंज कर दे बा। जितना नलका बाटेन, हाँ। सब नलका बंद करे के है। मतलब आदेश है कि जितना नलका है ओका सब बंद कीन जाए। तो? और पानी के जौन स्तर है, लेवल है, हाँ। वो डाउन होत है। अच्छा। इसलिए जौन पानी टंकी लागत यहाँ, हाँ। वही पानी टंकी से आपको पानी अच्छा, वही तो पानी टंकी से पिए के पानी पिए के मिले, बाकी सब सारी बोरिंग बंद। जितना नलका बाटे सब बंद, और जे जे बोरिंग कराए बा, हाँ। प्लस 2000 जुर्माना और नलका ओका अपना से बंद करावा। अगर ना करावत है तो 5 साल के सजा भैया, 50,000 जुर्माना। ठीक है? तो तुम्हारे 10 बोरिंग रही, तो 10 दूना 20,000 रुपया भय। अरे साहब, जानता है? हाँ। हम कौनो सेक्रेटरी वेक्रेटरी ना होए। वो तो जब पैसवा बताया ना, तो हमरे मन में लालच बस गया, वही के मारे हमरा अच्छा। कि हमार एक्को न होए, हमार एक्को नलकवे न होए। ये तो हम पैसवा लेके चक्कर में बताए, सब दिखाई दे हैं। सरकार को गुमराह करता है, इस चक्कर में जाबा तू जेल, जानता है? और पड़े तो ये ऐसे ना है, तू जवन पैसवा हमका दे, ओका पैसवा तू ले लिया। ओका ना ले लिए। हाँ। 20,000 जुर्माना दे दिया, जौन है, ओकर बाद जितना नलका है, कचरवा सब भटवाई द्या। समझ गया? और ना तो जाबा तू जेल। लेकिन हमार एक्को नलका का बताई है, लालच लिखा में तोहरे ना है ना, सेक्रेटरी तो ही ना है ना। लालच में फंस गए हम, सेक्रेटरी उक्रेटरी ना होई। इसमें लिखाई है, हाँ। तो बाच गए दादा, बाच गए, का बताई, फंस गए। ऐसे तो कौनो उपाय हो तो बतावा ओका हमका। उपाय है, उपाय? हाँ। 20,000 जौन सरकार लागू केहे बा, ओका दे द्या। अच्छा, 20,000 तो ओका दी। तब भाई बचब्या ना तो जालसाजी के चक्कर में जाब्या 5 साल, 10 साल के जेल और 50,000 जुर्माना। जौन मंजूर हो, जल्दी करा। बतावा, लालच बहुत बुरी चीज होत है, लालच में फंस के मारे सब नाश कर दे। लाओ, लाओ, लाओ। 5000 चक्कर में 20,000 पिलाई के, 15,000 देबे घर चल जा। नाही देब, देब का करे? अबे मान लिया थोड़े गधा खेत हाँ, ना खाया तो नहीं तो ऐसे है। FIR करे के पड़े हमका। नहीं, FIR ना करा। ले, ऐसे जोगे के धरे रहे, जात रहे चद्दर लावे ले। सरकार के पैसा के खाए ना सकत, जानत है? अरे, अब कल का बताई? योजना दूसर रही, हाँ। आज योजना दूसर होई गए। ओहो। तो हम क्या करें भाई? बाझ गए जौने झंझट में, का बताई। जानता है? अच्छा जानता है? हाँ। अब कौनो योजना आए तो हमका बताया ना। अरे भाई, नहीं। गाँव तो वो है, मतलब नहीं, अब हम मुखिया। अभी वो इस कमवे ना करब हम। काहे इस काम ना। अरे, अब एक चक्कर में हम बता, बता, 15,000 पे लाई गए। चला, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का बोले, ये यार। सरकारी पैसा खाए ना। लालच बुरी बलाय, जान के खोवे बकलो। उहे नियाद हमार होई गई। गाँव वाले बहुत होशियार बना थे। या। हाँ?